हेर के थक गयो। यह देखा मोटकऊ के, यहाँ मोबाइल लइके चपकी है। अरे भैया बतावत है, 4 घंटा होइ गवा, दुआरे बैठ के अगोरत है, कब खनवा बनाई, कब परसई, कब मोटकी बुलावे, कब खाई। तो हे देखा इनका मोटकऊ के, रानी सरंगा बन के मोबाइल मा चपकी है। मोटकी, अरे मोटकी, खनवा वनवा बने कि ना रे? का बा चिल्लात हा? इतना बढ़िया कांचल कार्टून कॉमेडी आवत रहा है। अब भैंसिया वाला कितना बढ़िया मस्त गाना गावत रही। मारे काँव काँव कइके रंग में भंग डाइ दिहा। मारे पूरा मजा चौपट कइ दिहा। हाँ मोटकऊ, तो यहीं बैठ के कॉमेडी कॉमेडा देखा, और चाहे हम भूख प्यास से मरी जाई। अरे भैया, पता नाहीं कौन मेहरारू ई कॉमेडी बनाए देहे बा, जब देखा तब ई मोटकी का ले मोबाइल वह कॉमेडी देखा करत है। ये बतावत है भैया, सुबेरे से लइके दोपहर या संझा जब देखा तब वही मोबाइल मा वह कॉमेडी देखा करत ही मोटकी। न एका मनसेधू क फिकिर रहे, ना गेद गेदहरा के, ना गोरू बछरू, कुछ नहीं, बस वह मोबाइल, वह मोबाइल मा चपकी रहत। हो देखा इनके, बड़का बगुला भगत बना है। तू तो रतिया भर मोबाइल लेके है कॉमेडी देखत है। अरे तो हम रतिया में देखी थी ना, दिन में थोड़ो देखी थी। रात में काम धाम सब कुछ करे थोड़ो रहत है, आराम से खाना पीना कइके ओकरे बाद लेटा रही तो 1-2 घंटा कही हम देख लेई कॉमेडी। तोरी खान मोटकऊ दिन में थोड़ो पसर के देखी थी। अरे ई बताओ, खाली बहस करबी कि खनवा वनवा बनउबी आज? कि कुल घरन के कॉमेडी देख के पेट भरे? चिल्ला ना ज्यादा, कब्बे से लखत है, अब आवे, अब आवे, अब आवे। 6 बजे के निकरा हुआ, कहि के गया है आधा घंटा में आवत है, 5 घंटा होइ गया तुमका। तू 5 घंटा से वही कुल्ले करत रहे, हाँ? हाँ मोटकऊ, हम तोहार चुल्हा भदेलिया कुल लइके गा रहन कुल्ला करे, कि हमरे आसा बैठी है, कब आई कब बनावा तू। हाँ मोटकऊ, जैसे लागत बा कि खनवा चुल्हा ना हमरे खोपड़िया बनउबू। काव करी, गैस खतम होइ गवा बा, आधा भात चुरा बा, आधी दाल चुरी बाटे, वैसे धई दे है। दू दू गैस धरा बा घरे, कहेन एक सिलेंडर एडवांस में भरवा के धई लिया, तो नाहीं भरवाया। अब खा लउले खूब। हमरे बात की कौनो वैल्यू करत है तू? हमार बात तोहरी तरह माना घोड़क पाद। देखत हा भैया, का कहती बा, एक सिलेंडर एक्स्ट्रा एडवांस में भरवा के रख लेई। अरे यार, सिलेंडर इतना महंगा होइ गया बा, जे भरवावे जात बा वही पता चलत बा। आँख उज्जर होइ जात बा भैया। मोटकऊ, हमरे लगे पैसा नाहीं ना गैस भरावे, जानी, अक्का चवन्नी नाहीं ना हमरे लगे। बीड़ी तमाकू के तो पैसा ही नाहीं ना, चली इनके गैस भरवाई। अरे तो तमाकू मांग मांग खात है, काम चलावत है कौनी खान। जनते हा भैया, ऐसा ही नरेगा में कमो नहीं चलता बा, ना जाए दो चार दिहाड़ी करे आई तो सिलेंडर भरवाई लेत। नरेगा करे जा, चाहे फरेगा करे जा, उसे हमसे मतलब नहीं ना। गैस भरा के लाई दिया हमका, बस। मोटकऊ, चल के सीधे में चूल्हा पे खाना बनावा 2-4 महीना, ओकरे बाद में जब पैसा हुए तब गैस भरवाउब हम। चूल्हा उल्हा खाना बनाउब ना, बताइ दिया थी। अब फुकनी लाए फूंकी थी, सुर्र से मारा थे, कुल नखुन में राखी हमरे घुसर जात है। छींकत छींकत हमार आँख और नाक सब लाल होइ जात है। मोटकऊ, चली यहाँ हमसे बाना बनावे। हमरे अम्मा अम्मा रहिन, जिंदगी चूल्हे पे खाना बनाइन ही। का कही भैया तोहरे सबसे, हमार अम्मा चूल्हा पे यस नीक के मोटकी रोटियां बनावत रही, लाल लाल भैया, और घिया लगाए दिए भैया, खाए मजा आइ जात रहा। यक्का रोटी खाए ले भैया, तबीयत एकदम हरी होइ जात रही। और इनके मोटकऊ के देखा, चूल्हा पे खाना बनावे में इनका धुआं लागत बा, धुआं धुअल्ली कहत यहाँ लागत हमें। हाँ, खूब कहत हा। तोहार माई तो तुमका घिउ वाली रोटी खवाए खवाए हरियर कइ दिही। अब अपना वही धुआं में खाना बने बने हाफक मरीज भय रही ही। तब्बे 40 साल में टाँय टाँय फुस्स होइ गई। वह तू चाहता है कि हमरा जल्दी राम नाम सत्य होइ जाए और तुमका फैलहर होइ जाए, लेकिन तू कौने चक्कर में है? अबहीं ऐसे थोड़े हम मर जाबे। अबहीं हम कम से कम 100 साल से ज्यादा जीबे, उससे कम थोड़े जीब। हाँ मोटकऊ, तू अमर होइ गए है। ब्रह्मा जी तुम्हें वरदान दे दे हैं कि 100 साल जियू, यहीं बनवारी खून चूसियू। हमसे ज्यादा तर्राया ना, हम चूल्हा उल्हा खाना बनाउब ना, एका जान लिहा। हाँ मोटकऊ, का चूल्हा फुकबू, जौन 3000 के क्रीमिया लगाए है, कहूँ बही ना जाए। बहुत तू हमार क्रीम पाउडर निहारत है, कहूँ ला ला दियत होता रोज रोज तब औरे कहता। अब तू रहा फैलहरे, हम जात ही नइहरे। मोटकऊ, ज्यादा हमसे कबोधन ना करा, चल के सीधे में खाना बनावा चूल्हा पे। नहीं तब गुस्सा लागे, यहीं मार के गिराइ दे तुम्हें मोटकऊ। हे, हमसे ज्यादा टर्राया ना, नहीं तो उठाए के पटकब, जय हड्डी बा तब यहर वहर होइ जाई। अबहीं ए तोरो पैर है बेलने बेलने भुलाइ गया का? अबहीं और लेवैया है। अरे चुलबुला, मैं कल्ले में बोल रे, सबके सामने हमार बेइज्जती होइ जाए। अरे घर के बात या घर ही में रहे दे। काहे, हवा निकल गया तोहार? अबहीं तो बहुत जोर से गरमान रहा है। अरे चुलबुला माई, हम तो प्यार से कहत हई रे, खाना बनाए दे, बहुत भूख लाग बा, पूरे कहत हई। अरे हे हमार चुलबुला माई, नाराज ना हो रे। चल चूल्हा बार ते, हम पूड़ी छानत हई, सब्जी पूड़ी बनाओ, खावा जा मजे से। ए लखा, हम चूल्हा उल्हा ना फूकब, जाना कि ना? जा तू भट्टी सुलगावा, और चाहे पूड़ी बनाए, चाहे पकौड़ी छाने। अब हम जात हई नैहरे, और कल्ले में हमका 5000 रुपया दे दिया। जब गैस भरवाई लिहा, तब फोन कइ दिहा, हम चली आउब। मोटकऊ, हियाँ तमाकू खा के 5 रुपया हाई गई नहीं ना, चली इनका 5000 रुपया दे दी। करे मोटकी, 5000 रुपया होत तो हम गैसिया ना भरवाई दीत। तोर टाँय टाँय बोली सुनित, भूख के मारा मारत हई और तोर नाटक नाहीं खतम होत बा। हम कुछ ना जानित, हम जात ही नइहरे तो हमें वैसे खाली हाथ ना चली जावे, कुछ हमें दिया, पैसा हमें दिया। मोटका, दाल भात जौन है, आधा कच्चा आधा पक्का चुरा रखे है, वही झोरा में भर लिया, लेके चली जा। हम जानत हई, हमरी ताईं तोहरे पैसा ना निकले, रहे दिया, तू अपन पैसा धरे रहा, चूल्ही भाड़ में जाए तोहर पैसा, और हम जात ही वैसे चली जाब। हम तो चलो नइहरवा, बलमा सुसुकी लई लई रुआवै। सुसुकी दई दई रोवै, हिचकी लई लई रोवै। सुसुकी दई दई रोवै, हिचकी लई लई रोवै। हमका पकड़ के मनावै, बलमा सुसुकी दई दई रोवै। का कही मोटका? बलमा सुसुकी दई दई रोवै? अरे मटकी, तैं चली जाती, तहीं से हमार पीछा छूटत। खाए बिना हमें मार डरावत है। अरे जब से तोसे बियाह करे है, हमार जिंदगी झंड कई देहे है। जब ले हमार माई रहन, खाए पिए न रहन, लेकिन जब से तैं आइस, हमें सुकंठी पकड़ लिहिस। ए हमार माई, तू जा अपने थाने पावाने, हम चली अपन भौरी औरी बनाए खाई। तो फिर चला भौरिया सेंका, दू ठो भौरिया खा ली तब जाई। हाँ ठीक बा महारानी, सेंक दिया थई भौरिया, खाए ली तब जायो। दो चार ठी ले जाओ अपने नैहर, अपने माई के ताईं। अरे भैया, अबहीं तोहरे सब रुका रहे हो, तोहरे सब की ताईं भौरिया बनावत हई, है ना? खाए लिहे तब जाया, कब देख रहा है वीडियो यार। हाँ, खाए लिहे तब जाया तोहरे सब। तो भैया, जब तक हम भौरिया तैयार करत हई, तब तक तोहरे सब चैनल का सब्सक्राइब कर लिया जा और हमरे एक वीडियो का लाइक कर दिया जा, शेयर कर दिया जा खूब। अरे मोरी माई, यही सड़िया धरे रहे हमार, का होई गए? अरे हमार गुलाब की सितरा वाली सड़िया का होई गए? हम का जानी मटको, तोहार साड़ी साया, हम तोहार साड़ी साया पहिन के घूमत हई? बपवा के मर्जी, का होई गए सड़िया हमार? अबहीं परसों आटे 1000 रुपया खरीदे हैं, अब कहाँ उड़ी गए सड़िया हमार? का कहिस, 1000 के साड़ी? देखत हा भैया, हम 3 साल से एक कच्छा भाई पहिन के चलावत हई काम कौनी खान। हमें 30 ठी रुपया ना जुहत बा भैया कि एक ठी नवा कच्छा जाए खरीद ली। अरे देखा इनका मटकऊ का, 1000 के साड़ी खरीद के बैठी हैं। हम जानत हई, तू इन हमार साड़ी लुकवाए हा। तोहरे कच्छा नाय बा, अब हमरे सितारा वाली साड़ी के कच्छा सिलउबा। का कहिस रे मोटकी, हम तोर साड़ी लुकवाए हई, वो कच्छा सियावत है? और का, ई तोहरे काम आ, और तोहरे अलावा केहू और नाय कह सकत। कहन वह सितारा वाली साड़ी पहिर के जाब नैहरे। अरे उ साड़ी पहिर के जाइत तो हमार अम्मा बहुत खुश होतिन। लेकिन बपवा का मर्जी, का जानी कहाँ साड़िया गायब होई गए। चलो रहे दिया, जाती है ललकिन साड़िया पहिर के चली जाबे। अरे जाती मटका जाती, तहिका देख के हमार खूने खौलत बा। चली जा, नाहीं तब्बा भाई झोंटवा पकड़ वही साइकिलिया में बांधब आ घिर्रा के लेके जा तोहरे नैहरे पहुँचाउब। का कहे, गड़िया में बांध के घिरउबा हमका? अब्बे एक्के फाइट मारब, 3-4 घंटा तोहरे जुगनी नाचे।